देखा बहिनी, तोहका हम फिर से समझाइ देई, तोहार अब पड़ गया बियाह का, ठीक है? और उल्टा सीधा जौन भी काम रहा, ओको छोड़ दे और आराम से रहू, और कौनो भी लड़कियन के साथे इधर उधर ना होए के चाहे, जानू? चला। हाँ, ना बढ़िया समझाए दे, कुछ इधर उधर करिहैं ना। आ दिमाग खराब जिन करा, समझा कि नहीं? एक तो एक महीना वैसे बाऊ वैसे ही गरजी हैं, हाथ कह दें। गए लोग 10 दिन, एक महीना लग गए। अब चला, दिमाग जिन खराब करा। बाऊ अकेला कुल करत है। हमरे बहिन के बोला जिन कुछ, चला। का बोली, समझा दे, बताओ तो। चले बहिनी। अरे बाप रे बाप, नींद हमार पूरा हराम। अबहीं तक पतोहिया उतोहिया आए ना, बतावा एक। अरे रोवत है। ओए, अरे रोवत है। अरे बचवा, हमार तई दर्द सुन ले बच्ची। सुने के मौका ना, तो सुन लेती तार बकवास। अरे सुन ले। हाँ, सुनावा। सही ते कहे, सारे त जौन हमार सुन ले, ले दर्दिया रे। का बताई बच्ची, पतोहिया अबहीं तक आई ना। हाँ? तो फोन ऑन सोए ना पावत ही सारे। सोए ना पावत है? नहीं। तेरा दवाई दवाई से सोवे एक 10 घंटा सोवती। हाँ, तब तो जहर के गोली दे दे, पार हो जाई। करे आवत, आवत। हाँ? हाँ, तो दे देती ना, पूरा दे दे, आज हमार हो जाई, घर हमार हो जाई। इनके आई भगा दे। भगा दे। हाँ, ऐसा मुँह ले, हाँ, मच्छर के ना तो तुम मारम ना, मरी जाइबा। मच्छरी? तब का है रे? तो तू तीन दिन हवा आया। हाँ? तीन दिन हवा तो के लौकत है रे, हमसे बात कर बे सारे। हम मच्छरवा लौकत ही। नहीं बचवा। अरे भाई रे भाई। भाग जा रे बेटा। हम जाते हो सोवे। ते हमार दर्द सुना कर। जा बेटा, जा। पर दर्द तू सुनाई जा रहा हो तू। सुनाई ना है तो ना? नहीं, तो हमें मारत रहा, गाली देत रहा। अरे, अरे भाई, जो सारे रे, हमार काहे कमरा, कमरा काहे भिड़वा दे? भाग। अब जानी जहर लेके आई बोलवा सारे। भाग। सारे रे, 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 परेशान कर देता है पूरा। अरे भाई, भाई, सारे दर्द ना, दर्द देवे आवलन सारे। हाँ, इतना दिन से हवा बताइए, हवा था। अरे बताइए। अरे बताइए। अरे बाबू, हम ना है, तो कोई आवा बा। हम सोचे तो हम गए तनी कमजोर, हमार पतो कैसे हो गए। अब पता ही, अरे तू, अरे मजबरा बच्ची, बड़ा दिन बाद आई रे। हाँ, बताओ, बुढ़वा हम लोग पार हो गए, निपुर गए, नमक चाट के तब आई तू। हाँ? नहीं बाबू, काम रहा। करे सारे, तय रहे त हमार बेटवा कहाँ ले गया रे? करे, करे सारे। पतोहिया का आशीर्वाद है, त हम देखा तू अक्खा करता, तोहार बेटवा, बेटवा ना हो। हाँ? पतोहिया हो लायक करल तब ओके आशीर्वाद करत है। नहीं। हाँ? बिना बेटैया, बिना बेटौआ पतोहिया आई। हम तो चाहिए हमार पतोहिया ही के बच्ची। हमार छोटकी बहिन है, एकर बियाह ही इस करे बाटे, हमारे लिए आई आई। अच्छा, अच्छा, चला बियाह तोहार होइ जाई। हाँ? कैसन लड़का चाही बचवा? लड़के देख ताक लिए बाटी, अच्छा। बारात आई तब, तब ठीक, तब ठीक है। तब एक महीना लग गया। अरे बच्ची, का बताई, करेजवा हमार फाट गल ले। बता, तोरे याद में हम पूरा गाँव में घूम मारत रहे। अरे बतैया, का बताई? अरे, अरे बतैया, का बताई? ए बाबू, का करत? का करत ही ससुर? गले लगत ही और का? हाँ? के गले लग गया? इतना दिन बाद मिले हैं, बताओ, हमार करेजा फाट गया, करे याद में दूसरे के पतोह पकड़े, बड़ी मार मारन पतोहिया, देखत ही हमार। टकला, एक दिन सरवा चल गया, सारे टकला बना दे रहा बा। का जरूरत रही दूसरे दुआरे, अपने घर दुआरे नहीं रह पावत। अब तय ना रे, हम सोचे कुछ तनी मेरा जाम का हमारा पतोहिया जाती है, हमको पतोहिया, ए पतोहिया, लेकिन कुछ सारे हम मार दे, बड़ी मार। देखिए, फोन कई देख चाहत रहा तो है। फोन, फोन कर। हम कहना संगरा दर्रे बाटे, बस लपकाई के चाहे। सुनबू, बाबू फोन करे आवाला। पुराने जमाने के न का मालूम फोन कैसे होला। अरे, का बताई? फोन करे एक बार 100 नंबर बुला दे। अच्छा, पानी वानी। अरे, अरे, मिर्गी टावा सारे हम मच्छर पानी ले ले भाई, पानी ले ले बाबा। अरे पतोहिया का कही, पतोहिया बहुत याद आ। अरे, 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 का बताई? अरे बाप। चुप हो जा बाबू। तो अब तो आ गया ना। आ गई पतोहिया सही है, लेकिन इतना दिन में काहे आइलू है? का कहे बहिनी, बियाह पड़ा बाटे। बियाह पड़ा बियाह है? में, हाँ, गोद भराई करे, तिलक करे, बरच्छा करे, कुल कई धई के आए ना। आज तो के पता, बुढ़वा कितना मार खाए, कुल मार के टकला हमार छील देल, पता? अरे बाप रे, बाप रे। हाँ? तो जवन जाई सारे कुल पतो जाओ लोग के, कौनो पतो जाए, कहीं हमार पतो या हमार पतो या, अरे, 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 तुरंत इतना मार मारे ना, हमार कपड़वा देखत है। तो गलती करत रहा ना, तो हाँ, सब गलती हमार का, गलती हमार, हमार का, हम सोची हम तो अपन पतो मानत रहे ना। हाँ? आँखी तमरे कुल देखाला। अब का करी? अब तो आ गया ना। इतना सेवा करे हैं कि हम जौनो कौक पतो देखे, हम अब मत रोआ, अब हम तुरंत जौनो के गले लगा ली। का करी? अब मत रोआ, हो गया ना। अब खाना, खाना हम कौनो ना दे, बता, खाए बिना हम जौने टूटी गए, देखा थी, मरा हड्डी ना। लौका लगा। आ? का कहू पतोहिया? वह कहा थे अभी तक जियत हा। अरे जिया का कहे यार, जा सर सामान लिया, एकर बियाह पड़ा बाटे। बियाह पड़ा था, बियाह तो होबे करी, लेकिन इतना दिन बाद मिलल है, पता यार, पता यार। अरे बाबू। अरे यार, हम मरा, का रे? बियाह क्या लेखा? कटिया ना गली, हमार पतो, अरे। यार, पता मतलब ई का? का हो? पतो हो हमार। इतना दिन बाद मिलल है। कह पतोहिया, हम तो ना मिल सकित रे। नहीं मिल सकत बाबू। आज जानो कि तू रहतू तो हम कितना मोटाल होई। अब देखा कगार पे आई है, बताओ का करी? बस मर नहीं पावत है। चलो, गुजारे रंग न करो। हाँ? नहीं, सही बात है, वो तू पहले खाना वाना जा पहले बाजार, बाजार से सर सामान लेके आओ, एकर परसों बियाह बाटे। परसों जाना? बियाह? का लियाओ के बतावा? ए बुढ़ऊ, साग, सब्जी, तेल, नून, मसाला, सब कुछ। भंजवा कहाँ? भंजवा कत्तो सरवा जौनो के घुमत है हल्ला की ना। ए, बोला कहाँ? ओके दर्द सुनाई के, हमर दर्द सुना सुना हम मारत है। अच्छा, दोनों जने बतिया, पहले तू चला अंदर, नहीं तो करिया हो जाबो, चला। करिया हो गया, जा पतोहिया, जा। आ, सुन ना, ले आई जम बाजारे, पूरा सर सामान लेके आवा, कहाँ से बहनी बियाह पड़ा बाटे। अरे पतोहिया। अरे बुढ़ऊ जाता काहे नहीं? अरे पतोहिया, अरे। अरे। भाई क्या बताएं, क्या मेरा घूरे लगा। हुरपा तू, अम्मा हुरपा रे। दिमाग मत खराब करे, जाओ करे, कितनी बार बोलत है बुढ़ऊ, शांत हो जा। अरे पतोहिया। भाई बैगवा ले जा। अरे यार, हम पागल हो गए, बैगवा का ले जा। बताई? कितना दिन तक होत रहे, बताओ, साल भर से आओ तो का? चल भैया। चल, अच्छा, सामान का का चाहिए पतोहिया? बता दे, वो नहीं पूछ लिया। आय? वो नहीं पूछ लिया तो कहाँ नहीं? अच्छा, कोयर और कुछ का चाहिए, बता दे एक मेरी। कहा थे बाबू, इन्हीं से पूछ लिया, बियाह में का का लागत जाना, इनके बियाह हम नहीं करे रहा। अरे हाँ, जाती हूँ तो लड़की के बियाह ना। हाँ, जा। जाती हूँ तो यार। अरे अरे जा, बुढ़ऊ दिमाग खराब कर रहे हैं।